रे मुझको ये धान की पिटाई मार डालेगी। हाँ, मुझको ये धान की पिटाई मार डालेगी। लगता है, हाँ, हाँ, लगता है धान की पिटाई मार डालेगी। अरे बनवरिया कई चतुराई मार डालेगी, मुझको ये धान की पिटाई मार डालेगी। अरे यार, तुहूँ छेदी काका, धान पीटे में राजू कौन मेहनत वाला काम बा? तुहूँ मरी जात हा जैसे। ज्यादा बचा नाहीं ना, आधा ज्यादा पीट दिया गवा गा है। बस थोड़के बचा बा राजू, अब्बे 2-4 घंटा काम बा, तुहूँ यही कांखई पादे लाग्या। अरे सारे सुखवा, तोरे बियाहे खातिर काव काव करे के परत बा हमें। अरे ई सब सारे वही बनवरिया के पलान है। वह सार दिमाग लगाए के अपने सबका धान कटवाई सार 4 बीघा कुल, ओकरे बाद अब पिटवावत बा। अरे छेदी काका, हिम्मत ना हारा हो, पीटा पीटा, ज्यादा ना बचा बा, बस थोड़के बचा बा। अरे गवैया, तुहूँ जस कहा तहा राजू, हिम्मत हारे का, हियाँ सारे कचूमर निखर के धान पीटत पीटत सारे के सुबेरे समार करिहाँ मुचुक गए। बनवरिया कुल घरे जाए के आराम से सोवत होइहें, ओलरा होइहें खटिया पे। अपने सब हियाँ मरत हई, धान पीटत हई ओके। अरे बस 1-2 दिन में सब काम निपटाए दिया बनवारी के, ओकरे बाद सुखवा के बियाहवा होइ जाए बस। फिर का रोजे इनके बनवारी के गुलामी करे थोड़ा आवा जाए हो। हाँ हो छेदी काका, सही कहता है मामा। हाँ हो छेदी काका, सही कहता है हमार मामा। बस हमार बियाहवा होइ जाए कौनी खान। अब छेदी काका, हमें सढ़वाइन से बियाहवा कराए के बा। ओकरी ताई चाहे धान पिटवाए बनवारी, चाहे धान कटवावे, चाहे जवन करवावे, हाँ, हम गुलामी करे ताई तैयार है, बस बियाहवा होइ जाए हमारे एकदम सढ़वाइन से। बस सारे सुखवा, तहूँ एकदम पगलान है सढ़वाइन एक पीछवा। वहीं सारे जवन बियाहे के ताई इतना लबलबान है ना, बियाह होइ जाए के बाद पता चले सारे। हाँ, बनवरिया के सढ़वाइनिया कैसे ना समझा सारे सिंपल। वह बहुत हाई फाई मेहरारू बा, अपने वही मोटकी बहिनिया के नाय। अरे बहुत खर्चही मेहरारू बा बे सुखवा, सारे समझ ही जा, वही सही का समझावत हई। अरे अब यस ना भड़कावा हो हमरे सुखवा का। हमार भइनवा अब सढ़वाइन का पसंद कइले है बा तो बियाहवा वनही से करवाऊ, चाहे जितना रुपया खर्चा हुए हैं। अरे गवैया, तुम्हें का पता राजू, अबहीं 4 दिन भए तुम्हें गाँव में आए हियाँ सऊदिया से, तो का जाना था? हम यहीं रहित गउँवई में, हम सब देखी थी। बनवरिया के मेहररुआ वके सढ़वैनिया, दुइनो अक्को बाजार छोड़ती नाय। हर बाजार में जात ही न, चपक के चाट, चाउमीन, फुलकी ले दनादन गटक के आवत ही। और तो और, हफ्ता में अक्को दिन छूटत ना उन्हन के ब्यूटी पार्लर जाब। हाँ, दिन में एक दाईं जरूर जइहें ब्यूटी पार्लर में मेकअप सेकअप करवावे। थ्रेडिंग पता नहीं का कहथिन, फेशियल टेशियल, उहो करवावत है। अरे छेदी काका, उ तो आजकल के मेहरारू सब जाथिन ब्यूटी पार्लर में, वहमा कवन वस बात ही बा। अरे छेदी काका, तो जस बात करता है राजू, तो आजकल के फैशन है। अरे का कहत हा हो तोहरे सब? अबहीं यह 4 बीघा के धनवै ना पीट भया तोहरे सब। यार एकदम लुंजय पुंजय हा तोहरे सब लागत बा। अरे यार बनवारी, तू तो यस कहत हा जैसे मुरई गाजर हुए कि कह दिया तुरंत पीट जिया जाए हमरे सब। ए, 4 बीघा धान कम थोड़ा हुआ था राजू, मेहनत लागत ओका पीटे में। अरे बुढ़ऊ, लागत बा तुहिन कुल धनवा पीटत हा, तोहार हवा निखर गे का? अरे नाही हो समधी जी, बस पीटे जात है हमरे सब। हाँ भैया, बस पीटते है हमरे सब दनादन। अब 2 घंटा में खतम कर दिया जाए, पीट पाट के बाहरी होइ जाए। आ सारे, पता ना कौन मेल तोहरे सब पीटत हा धान, अबहीं तक पीटी नाय भया। हमरे कुल घरे के तबीयत ना खराब भय हुआ तो अब तक हमरे सब पीट पाट के ढोए ढाए के धान घरे पहुँचाए दिया गा हुआ। अरे सबके देही जैसे जियरा ही नाय ना सारे। अरे गवैया जियरा का रहे राजू, तुहूँ तो सोचे के चाही। हियाँ भिनौखा समय से धान पीटत है तोहार, तो कुछ दाना पीना, चाय नाश्ता कुछ पहुँचौबे ना किया सबेरे से। वैसे कुछ खाए पिए हमें सब ऐसे पीटत है, का करा जाए? ए समधी, दाना पानी टाइम हुआ तो कुछ 1:30-1 बजे के सब खरमिटाव करा थे, तू राजू अब इनसे भुखाए गया। अरे बनवारी भैया, हमरे तो भूख बहुत तेज लाग बा, भूख प्यास, वही से कमवा ना हो पात बा फास्ट। भौजी औजी कहाँ हईन? सढ़वाइन कहाँ हईन? अरे पानी दाना कुछ कह दिया लइके पहुँचावा हियाँ। अरे सारे सुखऊ, अब्बे लावत बे चुलबुला के माई दाना पानी, लेके आवत बे, वैसे कह के आए है। तब तक पीटे रहा फटाफट तोहरे सब, का निहुर के टाइम पास करता है यार। ए, जान ले सारे सुखा, यारी जितना लेट लपेट सारे तोहरे सब करबा, उतना ज्यादा ब्याह तोर लटकत जाए। अरे भैया, ऐसा ना कहा, पीटत हई हम तोहार धनवा, अब्बे देखा, एक घंटा में हमरे सब पीट के निपटाई दिया जाए। हाँ हो गवैया, अरे बियाह ना लटकावा हो, बियाह टाइम से करावा जाने, जितना जल्दी होइ जाए। तोहार धनवा हमरे सब पीट दिए जाए, अब्बे आ जाए। हाँ तो पीटे रहा फटाफट, फिर हियाँ टाइम पास ना करा खड़ा होई के। हाँ, पीटा हो मामा, जल्दी जल्दी पीटा। हाँ, हाँ भाई नवा, पीटत है, पीटत है, पीटत हूँ जल्दी जल्दी। छेदी काका, तुहूँ पीटा हो जल्दी जल्दी, हाथ चलाए रहा फटाफट। सारे सुखा, मरवाइ डरबी तही तो हमें। हाँ, हाँ, जल्दी जल्दी जोर लगा के, हाइसा, बहुत बड़ा भैंसा। चलाए रहा हाथ फटाफट। अरे नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताई लिया हो। हाँ, नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताई लिया हो। लाए बाटी हम खर मिठैया आई के खाई लिया हो। नई झुलनी के छैया बलम करवैया ननाई लिया हो। अरे दुलहिन, बलम सलम छोड़ा, लावा पहिले हमरे सबका दिया खर मिठैया खाई। देखा, आइ गए नेनहू मटका वही लागे। इतना बढ़िया भाई, तो इन्हन धान पीटत रहे इतना जल्दी जल्दी, आए पहुँच गए मटकी, खर मिठा लेके आइ गए। अब इन्हन सारे कमौ न करिहैं। अरे लावा हो समधिन लावा, कुछ बहुत बढ़िया खर मिठा बना के लेके आया है का? बड़ी महकत बिया, लावा, बहुत तेज भूख लाग बा, खाई। हाँ, हाँ, समधी जी, अरे, तोहरी सबकी ताई कचालू घुरघुरी बनाई लेके आई। अरे, खा लेबा ना, अब अंगुरी चटबा अंगुरी। अच्छा, अब धान वान पीटे रह दिया भाई, थोड़ी देर अब खर मिठाव कर लिया, आराम कर लिया, फिर पीटत जाया। हाँ भौजी, लावा, लावा, निखारा, खाई लिया जाए, खर मिठाइया खाई लिया जाए, ओकरे बाद अब पीटा उठा जाए। ज्यादा बचाओ ना, ना आधा ज्यादा पीट दिया गवा गा। हाँ, लावा दुलहिन, लावा, लावा, निखारा। हाँ, लाव दुलहिनिया, लाव निखार। एक कटोरा भर के दही समय। हाँ, घुघुरी हमें बहुत पसंद बा। आहा, अरे भौजी, बहुत मस्त घुघुरिया बना के लेके आया है, लागत बा। बड़ी महकत बा। ए सुखिया भैया, बहुत बढ़िया घुघुरी हम बनाए थी, हाँ। ये में भूजा मसाला डारे हैं, यही मारा महकत बा। अरे लावा समधी, अब लावा दिया जल्दी, कटोरा में हमको दिया, खाई। आहा, ए घुघुरिया देख के तो हमरे मुँह में पानी आ गया। आहा। हाँ, रह जा, दिया था, दिया था। अरे छेदी काका, ए छेदी काका। ए, ई कौन मेहरारू गुहार लगावत ही आवत बा? अरे छेदी काका, जा जल्दी से पहले घरे। ए, का होई गा हो सड़वाइन, का होई गा? अरे छेदी काका, तोहार बूढ़ा मर गई। जल्दी से जा, तेरे घरे में उन्हें पिटने पड़ा बा एकदम। अरे हमारी माई हो, काकी मर गई इतना जल्दी? ए, चला छेदी काका, चला हो, चला देखी तो। अरे चला हो बनवारी बेटवा, चला देखी तो, हमार मेहररुआ कैसे मर गया, हमार बुढ़िया। हाँ, चला छेदी काका, चला। अरे बूढ़ा कैसे मर गए इतना जल्दी? ए मामा, चला हो, तू आवा, चला। अरे रह जा बेटवा, खर मिटाइया तो कैले ही। अरे कवन है सार, खर मिटा को का पारी बा? यहाँ मनई मरा बा तो खर मिटा सरऊ करी है। चला जल्दी। हाँ, चला बनवारी भैया, चला जल्दी। अरे मोरी माई, ये बूढ़ा इतना जल्दी कैसे टाल टाल फुस हो गई? अबहीं भी नौखवा तो एकदम चंगी रहिन, बोलत बतियात रहिन हमसे। चली देखी तो भगवान का होइगा, बूढ़ा का इतना जल्दी चली गई। चली देखी तो। अरे दीदी रुका, अरे काहे हथवा पकड़ ले रे हमार तो ललकी? ए चल देखी आई बूढ़ा का। अरे बूढ़ा हमें बहुत मानत रहे रे, कैसे इतना जल्दी मरी गई बेचारो। अरे दीदी रुका, केहू मरा वरा ना आई ना। आओ। अरे वही तहिन तो कहिस कि बूढ़ा मर गया है। अरे दीदी, तो हम झूठे मूठे कहन, तने से भाग जाए हियां से, चला जाए। अरे जा बहिनी, केहू मरेगा न मजाक उड़ावत है ते। छेदी काका, तोर जीजा कितना परेशान होके देखत है सब गए कि बूढ़ा मर गए। अरे दीदी, हमरे बड़ी तेज भूख लागी बा जानी। ये जौन घुघुरिया बनाए हैं आज, दुइये कटोरा तो देहे रही खाए के हमें, ओमा कुछ जनाई नहीं पड़ा। और दीदी, आज घुघुरिया बहुत मस्त बनाए है जानी। हाँ, हमरे बड़ी जोर कचलिया खवास लागी बा, हमरे रहाइस नाई भाई, यही मारे हम दिमाग लगायन कि अब झूठे मूठे कह के इनके सबका भगाई दे भैया से, अपने सब पे बैठ के आराम से मजे से खा लिया जाए कुल घुघुरिया। आहि रे मोरे माई, जा बहिनी, तहू जवन जवन दिमाग लगाए दिहिस, जा दी जवन भा बढ़िया भवा, सही के जवन भगाए दिहिस। हाँ, हमहू ज्यादा ना खाए पाए रहन घुघुरिया। हाँ, चारे कटोरा तो खाए रहन, वहू हमें कहाँ जनाए परत इतना बढ़िया देह में। हाँ, तो दीदी, अब रास्ता साफ बा, चला बैठ के गांठा जाए अपने सब कुल घुघुरिया। हाँ, जल्दी जल्दी गाँठ लिया जाए।